गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू भंवरन से मिलल बाड़ू, करत बुढ़वा क कतल बाड़ू, तू केकरा से मिलल बाड़ू। ये तो देख ली भाई, बहुत दिन होइ गया है, गाना गउबे करबे। बड़ा पियर पियर सरसोईया। का हो मोनू दादा, कैसे एकदम राजू निहुर जाता है हो? का राजू, मजाक करबा? ये निहुराई है, हमरे खान होबा ना, बटुक बैटरी होइ जाबा। अरे राजू एकदम निहुर गया है। अरे तो राजू, बुढ़ापे ढलत जब, मतलब ढलत उम्र में आदमी सब बुढ़ाए थोड़ा निहुर जात है, तो हल्का निहुराई तो उसमें बटुक बैटरी होइ जाबा। अरे जस कहत है, ई शरीरिया देखत है। देखा था, बर्गर और चाउमीन, मोमोज खाए खाए एकदम पूरा फुला है, का कमजोर ना समझे। हाँ, तबे देते भिटौरे फूली है। अरे शरीर में बहुत दम बा, भिटौरे फूले ना, ना लागे आगे ना, एक हाथ के मारे पड़ जाबा। अरे रहा दे, एक तमाचा लागे जाए गड़हिया में गिरबा। हमरे सबके पता है, महुआ, गुड़, थक्का थक्का, दही, घिउ खाए है बच्चा, तोहरे जमाना देखे तरस जाए। वो जमाना ना कोई बच्चा। तब वही कहा था, बहुत दम बा, निहुर जाता है, जब खाए है तब वही दम आटे का तोहरे गुड़े ठोकवा के। अरे बच्चा, अब ज्यादा मजाक ना करा हमसे, जाके अपने पूछ ले, जौन बाबू बाबू रहे, पूछे उनसे। अच्छा मोनू दादा, ये बता, कहाँ पैदल जाता है? का हाथ गोड़ा से जाई? हाँ, गोड़ा से तो चलते ही। अरे राजू, बुढ़ाई के हाँ, गोड़वा पिरात ना है, पैदल चापे जाता है एकदम। अच्छा, का बताई राजू, बहुत हेरत गाड़ी वाड़ी खरीदवैया है, और मिलत है ये ना, वही चक्कर में हम सब चार दाम लाइन बच्चा, चार दाम। अच्छा, बहुत देखे की तरफ जात। बड़ी दिक्कत ही है तब तो। हाँ, कहूँ बिके बच्चा तो बताया है। अरे दादा, एक गाड़ी है, मालगाड़ी है, लाइन पर लागी है, बतावा तो अगर बात करियो तो फिर। मजाक कर्या। अरे बुआ, कब बगरिया देवत, का बगरिया दा दादा। अरे नहीं दादा, गरिया वरिया हम जानते हैं, नया फोन है, तेल पाल देब तो ठीक हो जाए। वो तमाचा मारे। अरे दादा, मजाक करबा। ये बता, गड़िया मोट लेबा कि पातर? लंठाई करे ना बच्चा हमसे। लंठाई ना करे। अरे लौंडिया थोड़े देखे आए भी आता। हैं? देखा, चार आदमी आवत जाता तो सुने का कहे, मोट पातर बात करता है। अरे राजू, गड़िया की बात होती है। हाँ, कि गड़िया जैसे राह चले बस। हाँ, ना पता लगे तू अपाची अपाची ले ले, लेके गिरा रहा, परा रहा, संभाल पोबे नहीं करा। सुपर बाइक, सुपर बढ़िया कोनो दुई चक्का की बात करती। अच्छा, दुई चक्का। अच्छा। दुई चक्का मिले कौनो तो हमें बताया। तो बच्चा, हम चलते ही मार गिर गिर लखत होइहैं, पतोहिया न तोहिया आए हैं ना, सब नई नई रही। तो हम पहले जाते ही खेते, खेते से लौटते हैं। ठीक है दादा, राम राम। गड़िया मिले कहूँ बताऊ भैया, फिर चिंता न करे। बहुत बहुत मौज करा, मौज करा बचवा। चलो यार, बहुत दिन बाद कमाए का ही सड़क पे देखई, चबिया ही रह देते। चबिया ले लेना, को उठा लीजिए गड़िया। अपन गाँव है यार, के लेके जाए? चला। यहाँ से ले जाइए यार, अपने खेते में चला। और दादा, गड़ियो हार गया, कहाँ से कैसे दिया जाए हो गड़िया? हाँ दादा, गड़ी तो हारिन गई यार। दादा, चला कि फंसा दिया जाए यार, खेती में बहुत पैसा कमाते, चला कि फंसा दिया जाए। कैसे हो? अरे यार, गड़ियो यहाँ खड़ी बाटे, चला ये गड़िया बेच दिया जाए। नहीं बा हो गड़िया। अरे यार, निन्नू भैया, चबियो लाग गया हो। चबियो बा। दादा लगा फोन करा। हाँ, ठीक है, फोन बुलाओ करके दादा का। बुलाओ उनका। नंबर वो पानी फोन। हेलो। हाँ बच्चा। हाँ मोनू दादा। हाँ बच्चा, का कहा था बुकबा? कहा थे ना? अरे कहा बा ससुर की बियाह करबा? अरे दादा, तनी चुप रहा बा, पहले कहा तो देबा, चिल्लाए लागत है। हाँ, कहा? कहा थे ना, बड़के सगरो के लगा आवा, एक ठी गाड़ी यहीं बाटे, मिलत बाटे। हाँ। आवा ले, बहुत बढ़िया मतलब गाड़ी है, आवा खरीद ले। अरे गड़िया के नाव गाँव कुछ है भैया? अरे राजू जल्दी आवता, गड़िया के नमवा गौवा ही आवा, देख ले, नाव का बताई। ठीक, ठीक, रखा बच्चा। हाँ ठीक है, जल्दी आवा। ठीक। आवत है दादा। ठीक है। गड़िया यार मस्त है ये। देखने में नहीं भाई। आज तो पार्टी जुगाड़ हो ही गया। हाँ यार, वही तो गवा, पहले दादा खरीद लीजिए तब हम जाए। हाँ, हाँ। जितना दइए उतने में सही है। कितने बिक जाए? अरे जितना दे दिए सही है। अरे तब वो 10-15 हजार लेके चली जाए ना। हाँ, 10-15 हजार तो देवे करिए दादा। चल ना, तो आज पार्टी जुगाड़ कर ली जाए। ये आया बच्चा गड़िया का। हाँ दादा, गड़िया ये आटे देख लिया। भारी लागत हो। भारी बाटे। हाँ। इहे कहत रहे कि हम गुड़ और रस पी के देहिया बनाए हैं का? हाँ, बात अलग बच्चा, गाड़ी गाड़ी हुआ था ना। अरे अच्छा तो केकर नंबर प्लेटिया हो? है तो हो, पिछवा है हो। नहीं, अगवा। अगवा है, देखत है, तबो पूछे जात है। सही है बच्चा। अच्छा दादा, एक बताओ, कितना देबा एक? राजू, कितना देखत है तरह से। अरे बच्चा, गाड़ी आटा कमाई, सब बहुत मेहनत से रुपया कमाए के पड़त बच्चा। दादा, बताओ कितना देबा एक फिर? बहुत ज्यादा, मगर गड़िया बहुत भारी है। ये कहत रहा दहिया में दम बाटे, गाड़ी खरीदबा। गड़िया ठीक है बच्चा, दे देबे 4000 रुपया। का कहे? 4000 के देबा? 4000 बहुत हुआ भैया, 4000 में तो ठीक बहुत कुछ खरीद सकत है। अरे दादा, 4000 और कुछ बढ़ावा। और का बढ़ाई भैया? राजू, 4000 में गाड़ी लेता है, बतावा। बहुत कदम, 6000 बच्चा दूर बा। दादा, छगड़ी खरीदे आए, ऐसे मोल भाव करता है तू। ए बच्चा, रुपया आटे। अरे दादा, खरीदे क होए तो जल्दी खरीदा ना, केवाई वाई जाए तो हियाँ। यार, आ जाए तो से हमसे का लिए दे, गाड़ी आटे, चोरा उरा जाएगा। नहीं दादा, चोराए नहीं, इस बात नहीं ना। हाँ। लेकिन तू बहुत कचियाव करता है। खरीदे क हो तो सही दाम दे और लइया फिर। 6000 कहा दे भैया, मनते नहीं 6000 में। नहीं दादा, 6000 में तो ना देबे। अच्छा, ले आओ, भाव ना कर, ले राजू, 10,000 रुपया। लावा दे 10,000, चल रहे, 10,000। 10,000 दी थे यहाँ। ले गिन ले राजू, तुम कावा का दे रहे पैसा। अरे यार। ठीक है? दादा, दादा इतना पैसा धरे। अच्छा। तब हो। तब वो कजिया करता, मुड़ मुड़ कैसे रखी? बढ़िया, बढ़िया बा हो। हाँ दादा, गड़िया बढ़िया बाटे, चबिया लायक बाटे। हाँ, देखते चाबी वाबी। तो हमें सब चलत है, लेके जाए, आराम से लेके जाए। गेरिया उरिया कहाँ बा? ऐसे गेरिया राजू, उधरिया ना, ना, इधरिया बा गेरिया। हाँ, वो सब बताए जा बच्चा। हाँ, इधरिया बाटे, और बढ़िया आराम से जाया। हाँ, चला ना, ना। प्रणाम बाबा। जा बच्चा, जा, खुश रह। नमस्ते। अरे, तो स्टार्ट कैसे होए राजू? सब काम है फालतू चीज। स्टार्ट कैसे हो, कौन चीज दबाई? कहाँ से स्टार्ट हुई? तो स्टार्ट हुआ था। ये कैसे हुआ? कहाँ हो? गड़िया कहाँ है दादा? ई का भैया, ई का कर जाता हो? गाड़ी लेके कहाँ जाता? हमार गाड़ी यार राजू, हम लेके चाहे जहाँ जाई, चाहे उछिन्न हो जाए, तुमसे का मतलब? तोहर गाड़ी कैसे बन के हमें खड़ी की जाती खेत? अबहीं 10,000 रुपया देखिए, अबहीं 10,000 रुपया देखिए खरीदे ना, अबहीं की है। यार, तो दादा खरीद कैसे रहा? गाड़ी हमारी है। ई भाई सब ने कहा, अबहीं हम ये 10,000 रुपया अबहीं कैश, कैश गिन के देना अबहीं। उनका कई सारे चाबी लेके चला करा, लेकिन हमका ना जाने भाई, चाबिया देखता हम देखी तो स्टार्ट करके। अंधेरे लेके भाग जा। नहीं, हमें भाई चलावे ना, बच्चा भाई देखता हम कहीं चलावत है। अभी तो लेके भागत रहा है। नहीं, भागत ना रहन यार, हमार चबिया दे भैया, हम लेके जाई राजू। तू कैसे खरीद लिया गाड़िया हमारे नाम पर? अबहीं 2 मिनट के फोन करके तुरंत आई, तुरंत बुलाई नहीं, अबहीं 10,000 रुपये, 10,000 रुपये देन है गड़िया के। अबहीं है बच्चा हम, ये ताई ना है। दे दिया भैया, हम कहाँ जाई यार। हमारे नाम पर गड़िया हमारी है। नहीं यार, अबहीं 10,000 रुपया दे के भैया, अबहीं खरीदे ना, अबहीं के। हमें क्या पता कि 10,000 रुपया दे यार तू? थे दादा, तुमका कौनो फ्रॉड कर दी। फ्रॉड? अरे यार, का बात है? फ्रॉड का हो गया? का बात है हो? हिंदी, शुद्ध हिंदी में बताओ भैया। तुमका कौनो चूतिया बनाए दी। चूतिया? कहो, ये जमाना में हम चूतिया बन गए। हाँ? हम सबका चूतिया बनाई थी, हमें चूतिया बना दी। ये बताओ, कितना में गड़िया खरीदे? 10,000। 10,000 में? हाँ। ये गाड़ी को 10,000 के दिखा। 10,000 भैया। 1,80,000 गाड़ी है। अरे, हार्ट अटैक आ गया। 10,000 में कहाँ से दे दी यार की? पता ना बच्चा, हमें दीस राजू, यस एक बार ना कहा करा, 50,000 के नाम लीस तो हमारा दिल 100, 200-300 दान धड़का। तो अच्छा, हमार तो चप ही है। होगा। चली, देखी दोनों ने घेरा तुम ना, घर के भाई कुदरिया से ना बखल जा रहा हम। तो वो गाड़ी खरीदे ना, तो पेपर का लिख ले। जा, जात है, तुम्हारे से खाने पड़े। चलिए, गाड़ी खरीदे हैं 10,000 के हम। तो चला।